ए सड़ुआइन, का भा? का सड़ुआइन, सड़ुआइन करत है? आ सड़ुआइने जात हइन ले। सड़ुआइने जात, बड़की माई के बिटिया आवे जाता है, तो तक चाहे जौन लड़की रहे, कुछ सड़ुआइने तो देखात ही नहीं है। बड़की माई के बिटिया है? और का ने? तो सड़ुआइने भइन ने। जब सरवा ससुरारी आई ही, इधर दाल चावल, दाल चावल दिनों रात खात है। का मतलब भवा मैं ससुरारी आया? कूदी रही एक जनी। कहे नहीं चाहे? चला हमें नैहरे चला। बड़ा निक निक खाए पउबे। अच्छा, अच्छा, दुनों टाइम सढ़ुआइन तोहार सेवा करिहीं। एक तो सढ़ुआइन के बोलावत मटक खा उधर जात है। एक तो लगन ना आवत है। अतन जीजे बहुत छिनरा है। नहीं छिनरा देखाए लागे। इधर दाल चावल खात खात कबहू ना सब्जी बनी। आज एक हफ्ता होइ गया आए हमें, तो इन्हें देखे ना आए सब्जी खात हम। ये खाली दाल चावल, दाल चावल। और वही सेमी के साग। जल भर साग खिए, जब देखा तब। हाँ, कहीं जौन बार बार दाल, हमरे नहीं है, ई बतला। ऐसी बढ़िया तो हम अपने घर ही रहे खात रहे। आज जाए चाहे घर पर जाए, हम आज जाब तो जाब घरे। जब खिलावा हम खाई। का कहा था? हाँ, का कहा है? कुछ ना, ये कहा तू जब खाई है, ये तो खात है। खाता रहा 2 महीने से, एक बैठ के बैठ खाता रहा, दाल खा, अभी तो आज 2 महीने से बैठ खाता, तो के रोज रोज मुर्गा लिए चपवाए। 1 महीने मुर्गा खाए, अब दाल चावल खात ना बनत तो शिकायत से। तब कर डायलॉग मारत हो, चला हमरे माई थी, माई थी। हाँ, माई थी, माई थी, आए है, जाए के मना नहीं करता, 2 महीने से बैठ खाता ही है केवल। तो बताओ, जेकर मना ना कहा खाए के। हाँ, 1 महीने मुर्गा खसी खाया है, तब ना आज दाल चावल खाए लगत बुराई करत है। आज ना, जब से आई तबे हम दाल चावल खात हैं, खात है, कसम ना। हाँ। खाता हुआ ना भाई, ऊपर से नहीं अथव करत हैं। आयन, देखा कैसे खात हन दाल चावल, कहन दाल चावल हवे। एक महीना। चाट के खाइयो ना, छोरा चाटत नहीं है। खाए डाला दाल चावल, भाई बरबरात है। तब तो डायलॉग मारत रहो, चला, चला नैहरे चला, कूदी रहो। नैहरे, नैहरे तो आई है, तो आई, तो जाए चाहे तू तो जाते नहीं, बैठा है 2 महीना से। चला गा होता तू। कहत रही, कहत रहू हाँ। कि चला सढ़ुआइनियन तोहार दिनों रात सेवा करही। का करी, सढ़ुआइनियन आवत हिन, कहिन दीदी जीजा छिनरात हिन। का करी, आवा तो छिनराई लागत है हमसे ते। बोलाओ इधर और मटक के जइहीं उधर हिलावत के। हाँ। का हिलावत के जाथिन हो? तोहरे बहिनी कहत हई हम। हमरे बहिनी कहत है, तो हमरे बहिनी कहीं तो हाथ ना पकड़ लगबे, कहीं दीदी रे, हम जीजा के हाथ गोड़ दबाए ना, जबन छिनरात हन, हाँ। हमने हाथ पकड़ लेते हन, ऐसे कही थे, ऐसे यो, वो नहीं, माई खिया आए रहो, कूदी आए रहो, चार टांगी। चार टांगे ना रहे, दुए टांग भगवान दे दुए रहे। टांगे कर, अरे? ए, सड़ुआइन, ए, का भा? का सड़ुआइन, सड़ुआइन कहत है? आ, सड़ुआइने जात है ने? सड़ुआइने जात है। बड़की माई के बिटिया आवे जाता है, तो तक, तक सब जाए, जौन लड़की जाए, कुल सड़ुआइने तो देखात ही नहीं है। बड़की माई के बिटिया है न? और का ने? तो सड़ुआइने भइन ने? सड़ुआइने, तो अपने सड़ुआइने से बोलबा, सब जितनी लड़की हैं, सबसे सड़ुआइन, सड़ुआइन करबे। तू पागल हऊ। हाँ। ससुरारी में जितना लड़की कुल सड़ुआइने होत ही ने, सड़ुआइन। आ, जिनका इधर जो, जो, जो ना बड़की माई तो के डांटे चले जो कायदे से, कुकुरियो ना बोलाए ना, दौड़ चली, आ जिन जो। अब तू देखा जिन ज्यादा, हमरे गुस्सा लागत होके देखा था तू के। एक रोज की नीक सड़ुआइन लाग, तू हो तू जरई लागो देख के। जरई लागो देख के। तो का, का सड़ुआइन बियाह कैले होता तब? तो हमका पता ही ना रहा कि तू इतना जरतुवही हऊ, नहीं तो हम सड़ुआइने से बियाह का होई, का होई, यार देखा, यार देखा का होई। इतना जरतुवही हऊ, हम जानते हैं। जरतुआ से कम तू है। तू लड़बू? लड़बू? मैं कहता तो थे खुमुच दे पड़े, मैं तुर जाए। तो वही सलमान करता तुम्हारे जी जर बुता थे, खौले लागत है, आग कर से मना करता उपार के मारी। चुप मारे, तू ना हाँ। घरा जैसे खौआत रहो, वैसे हूँ बेइज्जती करवाबू का? बेइज्जती करवाबू, तो है ना लाज खुद के ना लगता, अपन बेइज्जती करवावत है। तो ऐसे खौआबू, हूँ खौआबू? नहीं, कहाँ खौआई तब? सड़ुआइन सामने तुहर गोड़ धरते चुप मारे तो सड़ुआइन देखत है ना, वहाँ कहीं धीरे चापत है जीजा। जो रहता है यहाँ जीन। चली जो, जल्दी चली जो। तोर जीजा बात छिन रहा हन, जो, जो। का कहत हो? जीजा तोर बात छिन रहा हन, तो चली जो, आए जिन। कहत है हमारे बेइज्जती, अब काहे तू उतरी हो? ए सड़ुआइन। बतियाइल तू अरे, तब, बतियाइल। जौन पीछे जाते नहीं के है? देखा, अब उ भौजाई लागत है, तार सरहज लागत है। सरहज है? और का ना? लेकिन उन्हें बहुत नीक है। सरहज। सही बहुत छिन रहा है, काहो सरहज, ये ना छोड़त है तू। आए जिन भौजी तई जोरे। सरवा ना का या? आपन भौजी ना आई हवई। तब? उ जौन बगलिया घरवा हवे, ओन है, तू ऐसे हमार बेइज्जती करवावत धई है एकदम। आई, आई, कहीं लागत है उनकर दुल्हा बहुत छिनरहा बा। अब तोहरे बेइज्जती के नहीं फर्क आए? बेइज्जती के तो हमरो तो बेइज्जती करत हो, वहाँ हूँ मुझे देख टूट जाए पजरी। अच्छा, तू ऐसे बोलावत है का? कहीं, कहीं लागत ओकर दुल्हा बहुत छिनरहा बा है। का कहीं, का कहीं आई है, उनकर आदमी जानत हो, जीजा लागत है ना, तो पूरा गाँव के जीजा हम है, समझू? पूरा गाँव के, तब पूरा गाँव के लड़किन के लिए घूमे चक्कर पड़ा है ना? तो सढ़ुआइन है तो घूमब ना। हाँ। तोहरी नाई बैठा रहा। रोकड़वा ना है। लेकिन एक बात बताई, अब हमका यहाँ अच्छा लागत है। अब तू दाल चावल रोज खेबू, हम रोज रहब। अरे बाप रे, तोहई दाल चावल ना, अब का कसम सेमे के सब्जी बनाई खियाउब केवल। केवल अगवई सेमे के सब्जी तोहई बनाई खियाउब ना, तू जल्दी से जा। रह दे, माई से कह दे, तू झूठा ही बनाई हो नहीं। हाँ। जहाँ सेमिये चढ़ी होई, का तू हम चढ़ के तोड़ के खाई ले तो। तब जा, हेवा देखो, ये बाहर जा, चढ़ के तोड़ के खाई ले। हाँ, और जौन पलकी के सगवा बनवात हूँ ना, हाँ। कह दे जा खेतवा में चर ले हम पलकी के। जा चर ले। मैं नहातो न करे के पड़े। नहीं, घर चला जाई, घरे ही सगवाइन, सगवाइन लुआवा करो थोड़ो इन पीछे। आज के आता घरे गत के कमाता दमाता नहीं, तीन पड़ा है तो हूँ। तो हो रच के आज हम सढ़ुआइनी के देखे लागे जब से आई ना, लेकिन आज सढ़ुआइन देखे जीरा पनिया हो गया। अरे, समझ में ना आवत है, हमार कहे खुरवा खौला था सढ़ुआइनी ना मुआ लेता तू ते। तू चुप रह ना। एहर देखा। का भा? का सढ़ुआइन, सढ़ुआइन का था, करने मार मना कर था, तो हाय, हाय, खोमो सीधे पटक गया, मर के टूटी जाए, जाए है। तू हरदम मारा बिन उतारू होती। हम चला भाग जाब घरे बताए हाँ, भाग जा, भाग जा। सढ़ुआइन के लेके भाग जाब। हाँ, गलती सॉरी हो गई, मतलब हम बैग आपन लेके जा रहा जाब घरे। सढ़ुआइन निकली एक भग भग, देखे तो कौन तोरे संगे भागत है, जौन भागे ओकर हथवा धर तोड़ दे, मर जाए हिन्नू, पुर जाए। चला ठीक, गरमा दे। सढ़ुआइन चक्कर में ना है, तू 2 महीना से जात ना है अपने घरे। नाही, लेकिन एक बात बताई। हाँ। जौन सढ़ुआइन पिछुआ है, तो भौजाई लागत है। हाँ। बहुत नंबर एक है। देखा, भौजी तो लाइन से नहीं जीते, हमें बता जाए ना, जो मिली माई से ने। नाही, लाइन नहीं देते। हाँ? कहती ना। हाँ। लाइन ना, ट्रांसफार्मर देत ही। आई मोरे माई, तू उठा बहुत जल्दी, अपन झोला झंडी ले चला जा बहुत जल्दी घरे अपने। हाँ, चल जात है ये है। सरुआ, और भौजी हम ना जानत रहे, भौजी तई काहे का आवत हिन बार बार। देखा भाई, वह खड़ी होई देखत हन खेते के लगे से, तबई कही हमरे घरवा काहे पानी आना, ई करे, ऊ करे, काहे का आवत हिन हरदम। चलो ठीक बा, हम जात है थोड़ा खेते तक घूम आवत नहीं, कतहूँ ना जाइब, तो हम अपने घरे जा तू अब। तू ना चलबू? नाही, हम ना जाब। तू ना जाबू तबे ठीक बाटे। काहे के? वहाँ के कुकुरिया इतना मतलब। जा तू उनका नंबर मांग लियो तू। हाँ। ए, थोड़ा सी नहीं। भौजी के? हाँ, भौजी के जा देखा, जा देखा देती नंबरवा। लेबा? हाँ, ले जा, मोबाइल में सेव कर ले, घर चलबू तो बतलाबू ना का? अच्छा, लिया थे मोबाइल नंबर सेव कर, तब जात है लेके आवत है। हाँ, जा ले आवा, जा, जा, जा। रुका, रुका, जा। लागत है सही में जात का? ए जातिन या सड़तिन ते, तब हम बताई। हाँ सढ़ुआइन, कहत है तोहरे दीदी ना उधर गई है। हाँ? कहत है सढ़ुआइन ने नंबर वहीं गिरा दे तू, हम आए तो ले ले तब भाई। हाँ, तो है, हाँ। तोहरा। हाँ, कुल ले आओ, पहले क्या नहीं? हाँ? क्या आवत है? काली सढ़ुआइन सर, सही है, बैठ जाओ, यहाँ बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ। हाँ, बैठी रहा, बतावत है। गएन, गएन सढ़ुआइन। हाँ, वही फेंक दे, फेंक दे नंबरो, वही नंबरो फेंक दे। हाँ, फेंक दे, फेंक, फेंक दे। फेंक दे, हाँ, फेंक दे। सढ़ुआइन आज हमका नंबर दे दे। चोरी से बतला और चोरी चोरी आओ करो ससुरारी क्यों जाने ना पाए। तो कुकुरिया ना, का बताई ना, कुकुरिया की, का बताई हम। हाँ, सढ़ुआइन। जा सढ़ुआइन, जा, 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 हम आवत, जा, जा, जा। अरे सढ़ुआइन, जा, दीदी आवत का? नहीं आवत है, देखा ही ना, ना है, कहे कहाँ देखत रहा। एके, और उठा बहुत जल्दी, भाग जा घरे अपने जा निकला। का है? तीन ठा चड्डी गंजी और कपड़ा भरे है, जा उठा, उठा कहत है। नंबर ना तो है, नंबरा देवाओ। चड्डी गंजी केथा बिन? अपने घरे जा और केथा बिन तू? घरे जाए? हाँ, ई रोज सढ़ुआइन, सढ़ुआइन नंबर मांगा था, चला जा, अच्छा। का गलती है के जो हमका कह देत हो? काहे ना गलती के नंबर, काल आज हमरे भौजाई के मांगत है, काल तू और क्यों नंबर मांगत, तू भाग जा यहाँ से। हम मतलब घरे जाए? और का ने, यहाँ रह छिनराई करबा? इनका छिनराई करत है जना। हाँ, दाल भात खात ना जा तू अपने घरे, मुर्गा मछली चिकन बनावे नहीं बनावे खा, मगर हाँ, जा। जात है, मार के भगावत हो। हम लियाओ नहीं चलब, तो यहीं रहबू। हाँ, जा तू, हम चली आवा अकेले, जा, हम हाँ, चली आओ, जा। यहीं सड़बई करबू, बताए देते। हाँ, चला हाँ। जा, रुका जिन, और हाँ। मम्मी जिन मिला ना, तो मम्मी रोक लेते तोहर कन्नी काहे के। बड़ी निखबई की हो तू तोहर। हाँ, हमार मम्मी रोक लेते, मम्मी से चलते काहे, और मम्मी लगे जा जिन, चला जा जैसे जात है। जा मोटरसाइकिल अपन उठावा, चला जा, हमरे मम्मी लगे जिन जाया। जात है। हमरे मम्मी लगे जिन जाया।